बापा रे बापा, ई पूरा पलटनी आज कहाँ जाती बाए पूजा पाठ करे? आजो कुछ है का दादा रे दादा? हमार बहिनी लोगन, हम तो जानत रहनी कलिया नाग पंचमी बाए, त हम बहिनी पूजा पाठ अर्चना वंदना कई के आ लवटल बाटी। देखा घरे अपने तिराए आईनी, आ बहिन बड़की जीजी, ललका बहिनी, अब बूढ़ा कहाँ जाती बाटिन? रुक जा बहिनी लोगन, पूछले के बादे पता चली कहाँ लोग जात बाए। कहो बड़की जिज्जी, ई सज धज के कहाँ जात बाटू? जात बाटी भतार काटियो, तोहरे माई का गौना करावे। जा हमरे बड़की जिज्जी, तू खूबे मजाक कइ लेलू। मने भतार काटियो के नाई लौकत बा कि पूजा करे जात बाटी? पूछती हन कहाँ जाती हो बड़की जिज्जी, टोक देले पहिलवा ही एकदम टोकनहिया। बेहोश रहली का? भुलाई गईली है आज नाग पंचमी है? देखत हउ हमार बहिनी लोगन, हम बेहोश हई कही बड़की जिज्जी, बड़की जिज्जी के पूरा पलटनिया बेहोश बाय। नाग पंचमी कल्हिया रहल है, अब बड़की जिज्जी हमरे आज नाग पंचमी मनावे जाती बाटिनी। आज तो हमरे जानत में बहिनी लोगन रोट बाय, रोट से दिन छोट होई अबे। जान ला हमार बहिनी लोगन, आज बजरंग बली के पूजा बाय, त हमरे बड़की जिज्जी जाती बाटिन बहिनी आज नाग देवता के पूजा करे। लगत बाय सुत उति गइल हनी कल्हिया। कुहू हमरे बड़की जिज्जी, सुति गइल रहलू का? अबहिन के तू भिनम खवा होता बा। जे हमरे बड़की जिज्जी, आज नाग देवता के नाई, आज बजरंग बली के पूजा बाय। चला हमार बड़की जिज्जी बजरंग बली के पूजा पाठ करे। भतार काटियो, जहाँ जाती बाटू सना मार के चली जा, बताई देत बाटी। आ जान ला पूजा पाठ करे जात बाटी, हमरे हाथे से खून खराबा मत करवावा, नहीं तो जान लिया अबे ही झोटियउल पटकउल होई जाई। अपने तो भतार काटियो पूजा कइलू है, हमें सिखावती बाटू। अरे मोरी बहिनी लोगन, लगत है बड़की जिज्जी के ऊपर सनक सवार होई गयल बाय। हे बहिनी लोगन, हमसे काव लेवे देवे के बाय, हम तो चलत बाटी अपने राही। का रे दखिनहिया, ते अपने भला मनावैली, आ पूजा पाठ में अथुआ चोरी करती बाटी कि हम पूजा पाठ कई के आई गईनी है तो केहू ने पूजा पाठ कर पावे, झूठ बोलती बाटी। अब नाई जानबू हमारे अम्मा, दखिनहा जिज्जी के चालाकी, सोचत हुई हमही अकेले पूजा पाठ करी, जौन मांगे जाचे बाटी तौन हमार अकेले पूरा होए, एन्हन के नहीं पूरा होए। जनबे करेलू हमारी अम्मा दखिनहा जिज्जी केतना देखी देखी जरती रहैनी। हाँ ललकी सहिए कहती बाटी, बताओ आज नाग पंचमी के दिन इच्छाधारी नाग नागिन अइहैं, सोचत होई का पता यहीं के पूजा पाठ पे प्रसन्न होई के आशीर्वाद दई दिए, कहीं मरी वरी न दई दिए, तबई भतार काटी नाई जाए देती बा हमनेन के नाग देवता के पूजा करे। हे हमार बड़की जिज्जी, हमार का साझा बोझा लगाए, काहे न जा तू पूजा पाठ करतू? पूरा गांव, टोला, मोहल्ला, शहर सब कल्हिया नाग पंचमी मनानवले, लेकिन तोहारे आज नाग पंचमी बा। ठीक है, बाय। ए बड़की अम्मा, सही कहती बाटी, हमारी अम्मा झूठ बोलती बा। बहुत बड़का सांप निकरल बाटे वही पेड़वा तरा। हाँ बड़की अम्मा, हमारी अम्मा बहिन वही से पूजा कई के आवती बाए, आवते आवते जूनी होई गयले। हट जो, हट जो, दखिनहिया, हट जो। हे ललकी, हे हमारी अम्मा, चला आवा, चला आवा, नाग देवता के प्रसन्न कई के आज मड़ी लई लेवल जाई, ताकि औरो देखी देखी छपटी आछी हाय। हाँ हमारी अम्मा, इतने हमने मन से सेवा करीला, पूजा पाठ करीला, हमने के ऊपर जरूर प्रसन्न होइहैं भगवान, हमने के ऊपर जरूर दया देखिहैं। ऐसन मेहरारून के ऊपर थोड़ी ना भगवान दया देखइहैं जेकरे अंदर पाप रहा है, पूजा पाठ दूसरे के नहीं करे दे अपने अलावा। अरे दादा रे दादा रे, हमरे बहिनी बहिनी, आजकल सच्चाई के जमाने भलाई नाई बाय कि तू केहू के सच्चा बोली दिया, केहू के सही बात बताए दिया। जाती न काहे ने, हमार काव जात बाय। का करबू बहिनी लोगन, कलिया रहलिया पचैया नाग पंचमिया रहलिया, कुल ठूसी ठूसी के पकौड़ी, फुलौरी, मालपुआ, गुझिया छानी छानी खैली होइहैं, त सुतली होइहैं खर्राटा मार के, तो उन्हें लगत होई कि अबहिनी आ जाए बाय। अरे मोटकनवा भैंसिया हथिन अंदनवा बाय, कुछ नाई जानी पावत, कब सबेरे होत बाय, कब साँझ होत बाय। बतावा हमार बहिनी लोगन, आजो कहीं देश दुनिया में मनाई जात बाय? दुनिया लवटी आयल पूजा पाठ कई के, ती जाती बाय आज पूजा पाठ करे। आज भतार काटी तू टोके बाटू, हमें का रास्ता काटे हऊ। अगर नाग देवता प्रसन्न होई के मरी नाई देहने, त घरे आईबू, कुटाई करबू, कुटाई करब ने, त बिस्तरा पर से उठ बैठ नाई पइबू। भतार काटियो, फिर दोबारा केहू के जात आवत में टोक ही नाई सकतू। हाँ हमारे बड़की जिज्जी, दूसरे का रास्ता काटे की जरूरत ही नाई करी है दखिनहा जिज्जी, ऐसे है कही जाई। लेकिन तो पहले चला आवा पूजा पाठ करे, इनके चक्कर में रहा द बिहान करे के। ये तो सोचती बाटी न अपने बात में अरुझाए रही, यहाँ लोगन पूजा पाठ न कर पावे। हे बहिनी लोगन, चली हमहू बहिनी, हमरो घरा बहिन ठोकवा छाने के बाटे, बजरंग बली के पूजा करे के बा, आजू रोट बाय। यहाँ लोगन जाए, जेकर मन कहत तेकर पूजा पाठ करे, हमार का जात बाय, है कि नाई दीदी बहिनी लोगन? ए अम्मा, हमहू जाब बड़की अम्मा के साथ बड़का कीड़वा देखे, बड़का सफवा, का पता रे अम्मा, मड़िया हमही के दई दिए। हे बहिनी लोगन, तब तो हमहू के जाए के चाही। का पता मड़िया हमही के मिली जाए, हमरे ही ऊपर खुश होई जाए, दुई दिन पूजा पाठ कई देब त। यहाँ लोगन की एक दिन रही, हमार दोहरौनी रही। तब भोले बाबा आपन कृपा हमरे ही ऊपर बरसइहैं कि यहाँ लोगन के ऊपर बरसइहैं, गन्हौरिया मलिच्छिनियन के ऊपर? हे बहिनी लोगन, हमहू यहाँ लोगन के साथ शामिल होई जाई आ चली दियई। जा हमरे बड़की जिज्जी, तोहरो गलुकवा यह गो फूल गल बा, जैसे गुब्बारा में गैस भरी जाए, वैसे फुलाए बाटू। हाँ, हमार बड़की जिज्जी, तनी गुस्सवा कम करा ललका बहिनी अम्मा। आ चला, वैसे तोहर लोगन के साथवा हम मजाक करत रहनी है, तोहर लोगन सीरियस होई जाए लिया। तब का भतार काटियो, तोहरे भड़कवले हमने भड़की जाब? इतना नाई आदसिया कमजोर बाय कि नाग पंचमी नाई जान पाइब कि कहिया बाय। ऊ तो बहिनी गुर जानी, गुर के कुड़बै जानी, केकर यादाश्त कमजोर बाय, केकर नाई, केकर ऊपर सनक सवार भइल बाय। हम तो बहिनी लोगन मड़ी के चक्कर में जात बाटी। अरे हमरे दादा रे दादा, ई कवन चमत्कार होई गयल? बड़की जिज्जी सब पूजा करे आइनी, नाग देवता बैठी गई नहीं आई के पीपरा पेड़वा के हेने। आ हम पूजा करे आइनी, कौनो सांप फाप नाई देखाई देहले। कहीं बहिनी बड़की जिज्जी के मड़िया त नाई मिल जाए? जय हो नाग देवता की, जय हो नाग देवता की। आवा आवा, हमनेन के पूजा पाठ स्वीकार करा, आपन फल हमनेन के द्या, आशीर्वाद के रूप में मड़ी दे द्या। ए हमरे बड़की जिज्जी, देखा कुल बिलिया लौकत बाय, कुली में दूधवा डारा है बा, देखा कुली सफवन के बच्चा बच्चा कुली पीहैं। हमार बड़की जिज्जी, हैरान मती हो, डरा मती, नाग देवता कुछ नहीं करिहैं। सही बोलती है ना ललकी, नाग देवता कुछ नहीं करिहैं? कहीं मड़ी के लालच के चक्कर में हमर डास ओस न लिए। जा हमरे बड़की जिज्जी, पूजा पाठ दर्शन करे आइल हो, शुभ शुभ सोचा, कुछ नाई होई। नाग देवता देखती बाटू कितने सीधे से बाटे, आ दूध लावा चढ़ावा, एने पियावा दूध। अब एकदम तोहरा हुकुम कुली मनिहैं हमार बड़की जिज्जी, जवन कहबू तोहरे इशारा पे नचिहैं। ती हमार बहिनी लोगन, जब ले यहाँ लोगन ताकी तूका करथिन, तब ले हम ही ले जाई पियाई दियाई। बोला बोला नाग देवता की जय हो, जय हो भोले बाबा, जय हो शंकर भगवान की जय हो। बोला बोला जोर से सब देवता की जय हो। ए ललका बहिनी, हम तो सबके बिलिया में डार देहलू दूधवा, आ मुँह निकाल निकाल सब जवन चुटुर चुटुर पियत होइहैं, आ तुहू डारी दिया। तब का, इतने दूरे आइल बाटू एक दिन का रास्ता पे पूजा पाठ करे, ते ऐसे चलबू? मांग जोच ले जन मांगे जोचै की होए, मन्नत मिन्नती। ए नाग देवता, काहे न हमरे ऊपर प्रसन्न होते अपन तिसरकी अँखिया खोल के शंकर भगवान, काहे न अपन मड़िया हमही के दई देता? हमही असली हकदार बाटी, बहुत हिफाजत से जतन से रखित, ओकर दुरुपयोग नाई करित। ए हमरे दखिना जिज्जी, का मजाक करती हो भगवान से? आठी साड़ी संभार का तो होबे नाई करत, आइल बाटू मड़ी संभार करे। असली हकदार तो हमही बाटी, इतना सुंदर मुंदर हमही बढ़िया से रखी पाइबे, तोहर लोगन का बस का नाई बाय। नहातू धोतू हइये नाई, आइल बाटू आज नहाए धोए के मान मिन्नत करे, मड़िया तुहे चाही। ए ललकी, सही बताई तो तहू असली हकदार नाई बाटी, तहू नाई संभार कर पैबी, अपन जुल्फिया पहिले संभार कइले, असली हकदार तो हमही बाटी। जा हमरे बड़की अम्मा, तहार लोगन से तो नहाए धोए मिलबे नाई करत, तहार लोगन से का संभार के होई? अगर भगवान हम्मे दे दिए तो हम ओके अपने दिला में छुपाई के रखिते। बक, तोहनी का कवन तजुर्बा बाय? असली तजुर्बा तो हमही के बाय जिंदगी के। हमही उमरदार बाटी, कुल जानत समझत बाटी, असली हकदार तो हमही बाटी। ए नाग देवता, ये हमरे तीनों पतोह बाटिन, बड़ी लड़ाकुल बाटिन, कहियो झगड़ा लड़ाई कइके मर मिट जइहें, हमही के दीहा। ए नाग देवता, केहू के मत दीहा, जाए दा, तू आपन मड़ी अपने पासे रख ले रहा, तब एमे स्वार्थी मतलबी बाय। बोला नाग देवता की जय हो। जय हमार बड़की जीजी, जय ललका बहिनी, तोहार लोगन जय जयकार करे भर के नाई बाटू, त का हिफाजत करबू? ए हमरे बड़की जीजी, चला पूजा पाठ कर भइलू, चला ए भूखी कसर होत बाय, चला कलिया क माला पुआ गुझिया छानी छानी धइला बाय, खाए जा पहिले। पूजवा करे में मने नाई लगत बाय, घरा क पकवनवा सोच सोच के। त जिंदगी भर हमरे पूजा पाठ के बले रहबू भतार काटियो ले ले। अब नाई सिखबू त कहिया सिखबू? हमारी उमर होई गयल बाय, कब हमें टुपुक परी त के पता है तन्हन के तर तरीका पूजा पाठ करे के। सही है कहत हौ हमारी अम्मा। चला हमारी अम्मा, पूजा पाठ तो होई गयल, नाग देवता लगत बाय अपन सबसे खुश है बाटे। खुशी के मारे खाली मड़ी नाई सौंपने, अकेले हम रहल होइत त दई दिए होते। अब इतने जने सब जने मांगत बाटे, वो कंफ्यूजन में होई गयल होइए, के के दियई, के के नाई दियई। जब नाग पंचमी के दिन पूजा करे हम नाई देहनन, त बिहने भर पे पूजा करे का दिहैं। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।